बोला लिहू इतना दूर से, या चली आवत ही, का कहत है, नमस्ते नहीं कह सकतू तनको। इतना दूर से चली आवत ही, और ऊपर से अबे हमरे उनके नई नई नौकरी लागी, जल्दी से फोन के बोलाइ लिहू। का करी, चली आई अब। एकरे बाद का कहत है, ना पानी पूछा, ना कुछ पूछा। ऐसा नहीं है। बड़ा नीक पानी रखे बा, पानी लेहे रहा, ठीक है। सुने है कि ओसी पड़ोसिनिया से झगड़ा होइ गया। नहीं तो। सुने है कि भाई तुहिन तो बताए रहू हो, फिर ओकरे बाद सुने तोका मार देहे रही। हाँ, मार देखी। देहे। हाँ, मारे रही सही में, हम जानिन ना पाए रहे। फिर यही बार जल्दी जल्दी चली आए, नहीं तो अभी नहीं आइत। हम कहित कि अबे अउबे तो एक देर बाद, फिर अबहीं लेक हो तो लइ लेबू ढेर के, लड़े ना जाबू हुआँ, औसी हार जाबू हम। लड़वा की हमसे बहुत कचर कचर करत हू। कचर। अबहीं लेक कही तो सब लइ लेबू, आ लड़े के जाए ना जाबू। हमका हमारे यही हियाँ लड़े, चला हमहू लड़ब, तुहू लड़बू। हाँ, चला लड़ा। हाँ, लड़ू आधा, जब तुहू लेबू, हमहू लेब, तो चला लड़ा। चल। नहीं तो हम लड़े वड़े ना जाब। बतावा, उतनी दूर से हमका बोला लिहिन, और हमसे बहुत कचर कचर करत हू, ओसी नहीं बोल पाऊ। ना। का ओकरे मुँह है? ई बारे में गुस्सा लगा, चला हमका दिखावा कहाँ बाटे, तब आज उनका बहुत कचरी थी जो चला। है। चला। चला। चला उठे। अपन बोरवा ले ले। चला बोरवा ही रहा दे, वही उनसे लड़ के आई थी तो। उठा। के उठा ले जाए तो, रह ना जाए ले जाए, उठावा। उठा। भैया कहाँ जो, चला। ए ठेकेदार भैया, जल्दी जल्दी तनी काम पड़ा। अरे जानत है कि वही एक ही बैठी है, हम देखे फोन कर रहे हैं कि ट्रेन में बैठी है, आवत ही है, जल्दी जल्दी काम कर तनी। अरे मजदूरन के जल्दी हाथ चलावे। अरे भगवान, एक मजदूरिया तोहार खड़ा है, खिवा खड़ा बा, जल्दी जल्दी के हाथ चलावते ना। जा तनी के 70 वाली ब्राइट सिया हुआ दिया, जल्दी जल्दी काम हाथ चलावे। रात भरे में मार देवाल खड़ी हो जाए चाहिए, बस हम ना जानी। अरे हाँ, तू ही से कहत ही, जल्दी जल्दी काम करा, ठीक है? अरे, उ जानत ना, मोटकी बहुत हरामी नहीं है, उ आवत यह है। अब वहीं उते मन कचर कचर करे, आ हमार ओकर दुई साथे के जमीन है, ये जानत है, दुई साथे के जमीन है, अब उहू के जमीन में हम बनाई लेते ही। ये कहीं दिक्कत यह है ना, ओकरे आज पहले हमार देवाल उठवाई दिया, जल्दी जल्दी काम करा, ठीक है? अच्छा, तो चाय नाश्ता खातिर ले आवे। हाँ, जल्दी जा ले आई के, तोको ठेकेदार बनाई दी नहीं हम। ठीक है, जल्दी जल्दी काम करा, ठीक है? जाते ही हम आवत ही फिर से, ठीक है। बतावा, इन अकेले रही नहीं, हम रहे नहीं, बतावा, बतावा, पिलर उलर कुल खड़ा होइ गया है। बतावा, कब के भैंसिया मोटकी खड़ी कई देहे यार, ई मोटकी जौन यहाँ है ना, बतावा, इतना मजदूर लगा, बतावा, एकरे के में इतना आऊ, ई मोछावा ऐसे गड़ा का लखता, करा मोटकी, का जानी कहाँ बा, आवत ना है, बुलाओ अपने मोटकी का। का बा चिल्लाती है? का चिल्लात है? हाँ। तहरे जमीन अकेली है, हमार ना हाँ, हमारी है। काहे तहार है? हमारे आई खातिर बनावत बताओ, है। इनका अकेले होए के मारू हो, तोरा शर्म नहीं आवत? हाँ, मारे। काहे मारू हो? जब फालतू रखिए तो मारबे ना, हमार जमीन ना बाटे। तहरे के ना है, एनहू की है, हमरा वो आमा तीन हिस्सा है, ठीक है? बहुत हुआ है। तू दुई एक घरे के हू ना, तो कैसे तो तीन हिस्सा रहे? अब जब तू जबरदस्ती लेबू तो हमहू दुई लेब। चला दूरी बड़ी है, एको ना देब, जल्दी हमार पिलर खड़ा हो जाए तो बन जाए बस तू। बतावा, इतनी यहाँ रात रात में इतना खड़ा कर ले, हमका एक दिन लाग आवे, बताओ, इतना कुल खड़ा हो गया। तो का कर दे? इनका अकेले ही पाए रहे, नहीं पर बनवाए पड़ी रहे, नहीं। तो का करे, आके उखाड़ ले तू का? उखाड़ ली। हाँ, जा, अपन काम कर। मटका नहीं तो पूरा देखा था, देखो तो पूरा बनवाई ली आई। तो बनवाओ तो आइए। कैसे बनवाबू तू? ऐसे जैसे बना था, ऐसे बनवा ले, समझू कि नहीं देखत रहा तू ऐसे। देखी तू बनवा के देखा, चला तनका बताई थी। जा, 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 पुलिस केस करबू ना, जा देख लेब, झेल लेब हम, ऐसे नहीं देख लू।